ओ गोली, गोली, ओ गोलिया, कहाँ है रे गोली? ओ गोलिया। हाँ मालिक। अरे एका तुहैं कुछ बिलगात उलगात है? का मालिक? कति नौकर रखे हन? अच्छा, एका सफाई उफाई जो सफाई थे मालिक, सफाई थे, सफाई थे, सफाई थे मालिक। बैठो मालिक। ये कुल ध्यान रखा करो। ध्यान है मालिक, वहाँ वो खराब होइगा रहा। का खराब होइगा? कुकर खराब होइगा रहा। हाँ। हाँ। एक काम करो, हाँ। जब फाइल लेके आओ। हाँ, फाइल लाई तो हाँ, फाइल ले आओ। गोलिया, ओ गोली, गोलिया, ओ गोलिया। ले मालिक। मने कतरा देर लगाई दियो तू? तू का रजिस्टर लावत, नौकर लायक काबिल हो? तो दिल्ली, बम्बई, गुजरात के वहाँ पर रजिस्टर रखे हो तो टाइम नहीं लागत है मालिक। बताओ, तुम्हें रजिस्टर लावे में अब तक तो हम दूसर दुइ चार तोरे जगह रख ली नौकर। हाँ, तो मालिक टाइम लागत है, दिल्ली, बम्बई के, गुजरात के, वही में सब फाइल रखे हो। हाँ। तब टाइम नहीं लागत है। हाँ, हाँ, अच्छा। तो ठीक है। गोली। हाँ मालिक। ते पानी ले आओ, प्यास लाग है। हाँ मालिक, लाइत। गरम बहुत लागल। ओ गोली, गोलिया बहुत लुसरहा आदमी है, नौकर लायक काबिल नाय है। अबले तो तमाम काम होइ जात, बताओ आधा घंटा होइ गवा। ओ गोली, ते पानी लाओ तो देर लग गा। ले मालिक। ई का पानी, पनिया एक सुच्छे गिलास लाई, नौकर लायक काबिल हो तो? नलकवे खराब है, तब का करी मालिक? तो नल है तो तुका बनवावे ना चाहिए। चलो, तुहिन का लटकाई दी और पी ले वही में यहाँ। हाँ, हाँ। हमें लटकाई देबो, लटकावे कति रखे हन। तब का करी मालिक, जब खराब रहा तब वही में बनावे में रह गया। अच्छा, बनावे रह गया। हेलो, तू पी ले हमार पानी, पी पई हो? नहीं, हम ना पीबे, चलो तू, तुका पियाई दे। अरे पंखा उंखा लागे, कुछ देखाई चाहिए, चलाई दियो लाइट। मालिक, लाइटिया ही नहीं है। लाइट नहीं है? हाँ। गर्मी बहुत लागत है। तो मालिक, लाइटिया ही नहीं है। हाँ। तुम्हें रखे लायक काबिल नहीं हो। गोली, बताओ, रजिस्टर लेके आए हो, कहाँ के लेके आए हो? तो मालिक, जहाँ के बता रहा हूँ, वहाँ के लाए ना। हाँ। मालिक, कुछ कही? कहते नहीं, कहा, कोई रोके हन तो का? कहा? मालिक, कुछ कही? कुछ कही मालिक? कहा रोके थे तुम्हें? कुछ कही मालिक? कहा बेकूफ, काहे परेशान हो? तो हमारे साथे काम, हमारे नौकर हो तो तुका हम कुछ कहे लगा? कौनो आई लेबे, आई लेबे। ये का मतलब का है? मलकिन कहिन ना। मलकिन कहिन ना, तो मलकिन लगे जात हो, मलकिन लगे। मलकिन लगे ना जाए थे, मलकिन कहत ही, वो वजह आवत ही हमरे मलकिन लगा। कहत ही। हाँ। तो I love you, हाँ। I love you कहत हो। आवत ही हमरे लगो। हाँ, तुहे लगा आवत ही तो हम जाई थे तब। हाँ। मालिक हमें बुलावत ही। बुलावत ही हमरे मलकिन? अब हम जाई तो उन्हों बताई थे। अब तुहूँ बताई थे। ये I love you, एकर मतलब का? ई लो का करत हो? हम मलकिन कहिन ना, हाँ। हाँ, मलकिन कहिन ना। दिमाग ठौरी रखो। हाँ। हाँ। ये I love you का मालिक का होत है? ओकर मतलब का होत है? हाँ। अब्बे चले खेत है, और खेत में नहीं तो कुदार तो का, फरुहा, और लेके फरुहा गोड़ेव, हाँ। तब ओकर मतलब जान पायो कि I love you मतलब का है। ठीक है? ठीक है, ठीक मालिक। तुम्हें अब कुछ समझ में ना आवत है, हैं? ये का है पानी मालिक? लेके आयो तो अब पानी खाली गिलास लेके आयो। हाँ। अब तू हमरे जगह पर यहाँ बनाओ। अब तुम्हें समय दिहा दीत है, 3 घंटा के लिए तुम्हें मालिक बनाई दी। हाँ। अब हम नौकर बनी थे, बताई थे कौन में, अब हमार कुर्सी संभाल दी तो कौन में संभाल लेते बहुत। ठीक है मालिक, ठीक है। हाँ। हाँ। बैठक तो बैठा देते मालिक, बैठे में का अरे दिक्कत? बैठक ना, अब कुर्सिया कौन में समझियो, कौन में कमवा करियो, देखी थे भाई। अरे मालिक, बैठक बैठ जावे, टेंशन ना लेव, तू आओ। तो बैठो तू। मालिक के हमारे बना जात है। हाँ। कौन पानी वानी मांगा जात है माँ? जा पानी लेके आओ। पानी लेके आओ। हाँ, पानी लेके आओ, जाओ। गोली। ले मालिक। हाँ मालिक। ई नलकवा में का होइ गा रहा भैया गोली? नला खराब नहीं होइ गा रहा, तो बनवावे नहीं किहो रहा। हम मालिक हैं, नलकवा काहे नहीं बनवायो? मालिक हो तू, मालिक बनाए दिहे ना कि कैसे मालिक बनाए, मालिक नाहीं हो। तो मालिक हम हैं ना, तू नाहीं हो। हाँ, काहे ना बनवायो? बैठा हो, हेकड़ी बनत हो। अब काहे ना हेकड़ी तो कौन में मालिक बनाया है? तो हमें तो मालिक वाला कौनो दिमाग नहीं था देखात है। ये का है? कौन में मालिक बन के तो कहा जाए? कही तो है, तू नलकवा काहे नहीं बनवायो? अब बनवाए लेबे। हाँ। बन जाई, मिस्त्री नहीं मिले है। बैठो, नीचे बैठो, नीचे बैठो। मतलब तू का कब नीचे बैठा नहीं रे? मालिक बनाई देना 3 घंटा के लिए, बहुत मालिक बन के पूरा। ना, मालिक बनाए है तब बनन है ना, वैसे थोड़ो बनन है। बताओ। बैठो, हम तो एक्को बाजी बैठे देने भुइयाँ मा, मालिक बना रहेन हम। हाँ। अब तू मालिक तो बन गयो, हकीकत का है। हाँ। हम बनाई देन मालिक। हाँ। अब तू कक्को घरी बैठे दिहन है भुइयाँ मा? हाँ। चलो हम भुइयाँ मा बैठा जाई थे अब का। बैठ जाओ। हाँ मालिक, बताओ। मलकिन कहाँ गई? तब तुहा मालकिन के काम होता है, हम तो हमरे मलकिनियो बनाए लियो बाप। 2-3 घंटा के लिए इनका हम मालिक बनाए दिहन है। का हम तो एक्टिंग करे तो मालिक हो? मालिक हाँ, मलकिन कहाँ गई बताओ या का? तो मलकिन से का मतलब? मलकिन से बहुत मतलब है। मालिक कहाँ, मलकिन कहाँ गई बताओ? बताओ, इनका मलकिन से भुइमो बैठाया है। मतलब काहे ना है, कहाँ गई, एका बताओ। ज्यादा रुआब ना ठानो। हाँ। हाँ, बैठ जा कुर्सी पे, तब मालिक ना बन जा कुर्सी बैठ के, मालिक हम हन। मालिक हम हन ऐसा के पर तू ना हो। हाँ, हाँ। रुआब ठानी, हम तोरे साथ एमे भुइमा नहीं बैठा आने ना कुछ। अब भुइमा बैठा हमें मलकिनी को ले जाबे, ई कति कुर्सी तो ये दे देना, मलकिनी को हमने ले ले। तो मलकिन कहाँ गई का तो बताइयो। तो तुम्हें मलकिन से का मतलब है? तुसे मलकिन से का मतलब है? जाए। जा मलकिन का हेर लेके आओ। हम मलकिन का ना हेरे जावे। ना जा, हेर लेके आओ जल्दी। ई लागत है कि मुआई दी, एका 3 घंटा के लिए बनाई दिया नहीं बाप, हमें मुआई दी मार डारी, छोड़ी ना, एका ना के बनाई गलती कही है। मलकिनियो नहीं कहूँ। ज्यादा काबिल ना बनो, मलकिनिया हमार नहीं तो मैं मलकिनिया का करबो? हमार मलकिनिया गई खेते कहीं। खेते गई हैं? हाँ। तो ये लेके आयो? हम काहे हेरे जाई? अपने मलकिनिया के हेरे जाई, तू नौकर हो, हाँ। तू का ये 3 घंटा के लिए बनाई दे तो तू नौकर घर बात कराओ। तू कामगीर ना हो, दूसर नौकर लई रहे हो। दिमाग ना चाटो। हाँ। हाँ। तू कामगीर नहीं हो। बताओ बाप हड़प लिहिस। हाँ। हमार कुर्सी उर्सी हड़प लिहिस। अब बताओ हमार मलकिनियो मांगे लेत है। हाँ, ई तो लागत हम बहुत गलती करी। कामगीर नहीं हो। बहुत बड़ा गलती दूसर नौकर लेबे जाओ। बहुत बड़ा गलती कही का। हाँ भैया, तहार कौन काम है भैया? ई का भैया? अरे भैया, गलती कही गए, गलती कही गए, एका 3 घंटे के लिए नौकर बनाई देना मालिक कि कौन में बना जाता है, वो पूरा दादागिरी हड़प ली कुर्सी उर्सी हमार। बताओ भैया, तहार कौन काम है? मने तो उनके कुर्सिया काहे ले ली हो? वो अब मालिक ना है, मालिक हम हैं भैया। मालिक तू हो? हाँ। मने मालिक भैया है कि तू हो? ना, मैं ना मालिक है, हम मालिक हैं, कुर्सी पर हम बैठा हैं तो हम मालिक अब बताओ, पानी वानी मांगत हैं, पनियो नहीं, सब दुनियादारी कई कई हमार हड़प ली, कहना कि नौकर कौन में सिखावत रहन, अब सिखत हुई हड़प ली, हमार मलकिनियो हड़प लिया। जा, हम दूसर नौकर लेबे, जाओ तू जाओ। देखो भैया, जाओ। लइगा सब हड़प। जाओ भैया, जाओ, तोहरो जाओ।